तो ये सब तोहरे हुए ना? ई सब हमरे हुए, ई जो पूरा हुआँ तक देखत है बाउंड्री, हाँ, ई पूरा प्रॉपर्टी हमरे हुए। तो पूरा, चलो तुम्हें पूरा बिल्डिंग पूरा दिखाई दीत है, ओमा कौनो दिक्कत ना है। तो बहुत फैलहरा जगह है हो। तब अब हुआँ से तू बम्बई से बेच के आए। फैलहरा दिखाते है ऐसे ना कि तू जौन लड़वा लगाए हो वहाँ। यही रुको। नहीं यार, सुनो। पावरदार है भैया। कुछ हम अपने प्रॉपर्टी के बारे में बताई दीत है। हाँ। जैसे भाई तोहरे बम्बई से आए हो, हाँ, हाँ। तोहरे सबका गांव पसंद है, हाँ। तो ये जमीन हम बेचित है। तो ऐसा है, यही क्वालिटी ये है कि इसे रात बिरात ये भूत बयार ये सब ना आवत है कब्बो। भूत के देख के तहार गांड फाटत है कि ना है? फाटत है। तहार? हमार नाहीं फाटत है भूत बयार देखे। तब तुम्हें भूते वाले में करवाए दिए। हाँ, हमें बना चुना घर चाहिए, हमें ई नाहीं लिया फैलहरा मैदान। हमारा है, तो भूत वाला है, जेकर अरे अब्बा, तुम्हें हम आपन फ्लैटवा दिखाई था, जो बिल्डिंगिया बनवायन है। ई तो अगवा पूरा छोड़े खेती बाड़ी करे ना। चलो अब देखो तुम्हें कौन तो चीज परती हमें नहीं चाहिए, हमें फ्लैट चाहिए। तो फ्लैटे दिखाई भैया। ये सब गार्डन हो तो लाड़ कुछ पता ही ना है, चश्मा बताओ इन्हें। हैं? ये का काला दिखात होई कुल? उतार दो चश्मा। तब गार्डन हम का करबे? वहाँ जाकर रोज ऐसे ऐसे गांड रगड़ रहे हो। फ्लैट के सामने पे थोड़ा सा चाहिए। देखो भाई, आए हो तो फोन बंद करो, काहे से कि भाई प्रॉपर्टी के काम है, तो फोन वोन ना चालू रखो, ठीक है? और चलो तुम्हें हम अपन अगवा वाला दिखाई दी। चलो। आओ। यह हुए भैया, अगवा का ताकत हो? तो कह रहा अगवा वाला दिखाई। अरे यार, निहायत यार, बदतमीज आदमी हो यार। क्या फ्लैट ले आए कि अगवा का देखत ही रे? कहीं ना रहा कि चलो अगवा वाला दिखाई दे तुम्हें, भूल गए हो? हम यार अब मार के वलार देते हैं यार, ये कौन बात है? अगवा वाला के दिखाई? चलो, हम गलत सोच लेन रहा। हाँ, तो ना? हाँ, ये देखो भाई, फ्लैट ले आओ तो फ्लैट के बात करो, ये बदतमीजी वाला काम हमसे ना है। अरे लड़का है हो, छोड़ो का सब बात। लड़का हो तो गांड मार ली। अरे अब देखा ई का हो रे? यार, बहुत बदतमीज आदमी है यार। चूतिया। यही से कहे ना, लड़क बिल्डिंग ना साथे ले चली। तो फ्लैट ले आए हो। चलो, अच्छा बताओ। अकलिया कम है बम्बई रहाई। तो ये सिंगल है महलवा है। देखो, ये सिंगल ऐसे बनवायन है कि यहाँ जौन है हवाई जहाज उड़त थी पिछवा से, अगर ज्यादा ऊंच बनवाए दे तो लड़ जाई। तो यही पाए, तहार तो यार फोन है यार, पेले रहा थे भाई। अरे सब पार्टी फोन आवा करत है भाई, हमार लंबा कारोबार है। तो सुनो, हवाई जहाजिया लड़ जात, तो यही पाए जौन है दुई महला नाई बनवाए। ये कहे देखो कितना बढ़िया पेंट है, देखो ध्यान से। पेंट का भय है, कुल मुरचान है। ये मुरचान ना है, ये कलरवे हुए भाई। ये कलरवा हुए? हाँ, ये कलरवे हुए। ये स्पेशल जौन है, हम लंदन से मंगाए ना कलरवा, ये नाहीं मिलत है। हाँ, तो ये कलर हुए, पा ना जाए तो। लाइटें वाइटें तोहरे क्या ऊपर से लगावा जात है ना? हाँ, वो अंदर वाला वायरिंग कराए दियो ना, असल में तो चूहा काट देते हल्का। बाथरूम, बाथरूम है? अरे बाथरूम बहुत बढ़िया, अब तुम्हें दिखाई था। दिखाओ, दिखाओ सब। चलो ठीक है, अगवा बाथरूम हो दिखाई दी। बड़ा कुल झाल झुंगा लाग है हो। कुछो ना है झाल झुंगा हो। छी, ई का हुआ यार, ना बिथौत गंधात है। अरे वह तो बाथरूम हो ससुर। तो का काहे सूंघे लगे रे? हमें का पता यार, यही मेरे बाथरूम होत है। ससुर नहीं का धांध है, रहत हो जहाँ, रहत हो जहाँ। का बताई यार। और ई कौन मेरे बाथरूम है बहू? अरे भैया, यह हुई, हमरे यहाँ यह रहत है, देसी बाथरूम है। बताइए अम्मा, जुगाड़ तू है? ये अम्मा आइबो, बहे देखो, ऐसे कई कई से यहीं पर बैठ के आराम से कह लियो, अंदर चला जाई, और ना पानी ना कुछ, और यहीं से ही एक ठो पाती तूर के और पोंछ लियो, बस काम पक्का। ये एकदम। धोवा ना जाते हो? यह धोवे वाला काम ना है भैया, पानी हम ना वेस्ट होए दीत अपने से को। हाँ। पानी कमी होई या तो यहाँ। पानी कमी ना है, पानी बहुत है। पानी तो इतना है कि हियाँ से राजस्थान जात है पानी। तो इतना भेसलाईपन तोहरे सब करत हो। अरे भेसलाईपन होए भाई, ये बहुत बढ़िया। देखो ना जगह काम ना कुछ, आओ आराम से बैठ के कह लियो, हग्गो मूतो चाहे पादो, सब पूरा एकदम बराबर। और नहात कहाँ हो? चलो नहाहू वाला दिखाई दी, स्विमिंग पूल बनवाएन बाबू। दिखाओ कहाँ है? चलो। अरे रुक सारे, वो अम्मा काहे हला जात ही यार, कितना बदतमीज है यार। काहे धा धराती रे? तो भाई हले वाला हुआ। हले वाला हुआ वो? सार हमें पानी है नहीं। सुनबो? हाँ। अरे बाबू, हले वाला नाई हुए बस। वह तो स्विमिंग पूल हाँ हुए भैया। ये स्विमिंग पूल हुआ? और का, यही है स्विमिंग पूल हुए। यही में आओ, साबुन लगाओ और कूद जाओ और झमर झमर नहाए के निकल आओ और चाहे महीना भर नहाओ, पानी न डालो, वही पानी है। वही नहावा करो। हाँ। अरे वो मछरी हम जियाए हम यार। हाँ, था ऐसा। देखो हमरे मुँहा के पियले दिया थे भाई। चौथ बैधा के कहाँ थे हले वाला हो तो हली रहे वहाँ। तो नहाए के होई तब हलाओ। पहले हलबो, जान देबे हो। बदतमीज कहूँ के। ओई पेड़ कतका हो भाई, एमा काजू फरा, हिलायो ना, ये कथा में रहो। काजू के पेड़ वो गिराई दी पूरा। तूरे रे ना रे। हाँ। उ ना बिलगाई, चश्मा लगइबो तब। पइपिया भैया कतके? अरे बाबू, आरओ के पानी गवा है घरा मा, पिए का। आरओ का? आरओ के पानी। अरे बे सार आरओ। पइपिया वो कौन है? मुँह तो मारा बकरी अब हम। देखो भाग सारे, सारे, भाग, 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 टूट जाए तो कहाँ डार देबो सार? अरे भाग गयो। मने बताओ, 100 रुपया लीटर पानी हम मंगाई थे घर मा। एकदम पेट्रोल के भाव पानी आवत है। सार बानर होत रहा, बानर। छटक छटक के डाड़ी पर डाड़ी कूदत है सार। हमें लागत है मेंटली है कुछ खराब दिमागवा कर। कुछ कम दिमाग का है। ढीला है ना? हाँ, ढील है। हाँ, तो हम कई जन का कसन है, कई चक्कर। हाँ, तो और भैया बताओ, जैसे कुछ देखे भाले कोई तो। जैसे इतना बड़ा फील्ड पड़ा है, हाँ। गडनवा बहुत लंबा देखात है, हाँ, हाँ। हरिया से हो हुआँ तक। तो बड़ा तो है। देखो। अरे यार। थोड़ा डायरी सार। बहुत ऐसे बदतमीज है यार। तब बताओ भैया। तो घूमे उमे क होए, हाँ। तो कुछ साधन वाधन है? हाँ बाबू, साधन है, देसी फॉर्च्यूनर। बैठ के पूरे भर्रा घूमो। देसी। अब कनपटियाई देबे कहाँ? कच्चा के है, कसम से बताई थे भैया, कच्चा के डायरी सार, रस्ता म तो कच्चा के डायरी, कहूँ का है पकौड़ी ले दियो, कहूँ का है समोसा ले दियो, बेटी तो का करे ले। किस कढ़ा है हो, हंसत है सार, बनवा दी क्या? चलो दिखाई तुम्हें फॉर्च्यूनरवा। मारा ना करो। चलो फॉर्च्यूनरवा दिखाई दी। हाँ, तो आओ, कहाँ खड़ी? अगवा है, आओ। करिया सार नहीं मारा, मुँह तो मर पाओ। का भा? खड़खड़ी हुआ सार की फॉर्च्यूनरवा हुआ टहरे वाला। तो अब्बे काहे चढ़ गई रे? बकचोद है यार। एमा तो दो टायर लाग है हो। तो दो टायर नहीं तो कहूँ चार ठो रहत है। फॉर्च्यूनर में रहता है। तो वो फॉर्च्यूनर नाहीं हो। ई कवन मॉडल हो भैया? ई तो 2070 देखात है हो। देखा तो यार, तूर दे तो मुँह में मूत मारब उनके यार। हम हगाई लिए भी अब पैसवा। सार का हम भाई जल्दी मारा, बस टूट जाए हड्डी उड्डी। लाड़ पकड़े को कल आए रहे हो भाई, बतवाबो कि है करबो? अरे हम कहे यहाँ चली, रास्ता में अकेले चलब नहीं ठीक परत है। अच्छा चलो, कुछ ना करो, कुछ ना करो। देखो, यम्मा बैठ लियो दोनों जने। तो हमें इंजन हैया नहीं, कैसा चली? इंजनवा खोल के घर में धरा। घर में धरा है, बाद में लगा जाते माँ। हाँ, तब? तो मंगाओ का? तब झटकत का यार, सुनबो पहले। जैसे मैं यह मेर है कि इंजनवा लाइक सेट कर दियो, और ऐसे पकड़ के गेरवा ऐसे पियल के लगाओ, और ये सर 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 अगवा उजारत भागे से धूर उकारता है, अगवा पूरा ही जोतत जाई। ऐसे? ऐसे? हाँ। गेरवा लगाओ था। सारे गड़िया के लगा का करत रे? हरामी सारे। अब भाई तुम्हें चप्पलवा निकाल के आओ, दो ही तीन चप्पल मारा। गड़ुआ है यार। बदतमीज हो एकदम से तू। अच्छा, कुछ ना कहा, चलो। तो भैया, के बात नहीं बतवा दिया था। तो पसंद आवा? अरे, हाँ? बहुत पुरान देखात है हो। हम मुँहमा मूत मारब बब्बे तोहरे। पुरान देखात है। उआत के तरह है यार। बानर एकदम यार, कसम से कच्चा कह डारिस। सुनो, तभी ठीक है ना? और जैसे किचन उचन है भैया, कहूँ जैसे? हाँ भैया, किचन बनवाएन बहुत बढ़िया। अच्छा, अच्छा। चलो, वो दिखाई दे, वो तो वहीं रहा। एक ठो टायरवा दबा काहे है हो? दबा का बे, तुहे दाब दिया, सार गड़िया हमरे ओरिया करत। चलो, जब खरीद लिया जाए, तब चलायो। हाँ। हाँ, हाँ, सार, चलो। अरे भैया, 2024 मॉडल हुए हो। किचनवा, किचनवा दिखाओ। आओ, चलो दिखाई। चलो, कौने वर है? आओ। बड़ी दूर है यार, तोहार किचनवा यार। का है, हाय तो गयो। हाय रे बाप। का भा? केतना गड़ुआ, केतना हरामी, केतना बदतमीज है यार। हमार किचनवा यार फोड़ दी। ये किचन हुआ है? तब का रहा? यह मेर किचन रहा था हो। तो ये कौन मेर किचन है भैया? अरे भैया, हम इतना मिस्त्री बुलाए के यार बनवाए ना हम ही, और तू सार मारे जुरते फोड़वाई दियो, अभी हम कैसे बनाई भाई? हमार 13 लाख रुपया दियो। 13 लाख के बना रहा? 13 लाख का एक एक इटवा सोने का, वो माटी मिलावा है ओमा, हीरा का बुरादा। बदतमीज कहूँ का। अरे ओका फोरे सारे। हम जाने रहने मेरे किचन रहा था, लड़पक्कर ने आई। अरे वो लड़पक्कर घर था, देखो तउआ उआ कहाँ बहाई दी। अब हम का जवाब दियब घर वाले का? तो पहले जनावे चाहिए कि बाहर में किचनवा है हमार। अच्छा बदतमीज उतर जने, मुँह मूत मारब अब्बे तोहरे। ई कतका खती? ऐसे है, ई करे खती तो करे होए का? अब्बे यार तोहरे मुँह मूत मारब, अरे वो बैठ के बनावे वाला हुआ यार। कुर्सी हुए रे, पिढ़ई हुआ है। अरे भैया, यही मेर रहा यार, ये देखो। तुम्हें बता दिए, तोरे सब जान नहीं। ऐसे बैठो और ऐसे उधरा रहा, ऐसे, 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 ऐसे बेल का, ऐसे धई का, ऐसे पलट पलट, ऐसे रोटी बनाओ, चाहे चाय बनाओ, चाहे, अरे भाई, यही पे यहाँ हम 200-200 आदमी खुराक बनाए डारेन है यार। ई का रे? तोहरे मुँह में लार मूत मारब अब्बा। बड़ा बदतमीज है हो। खिसकाहा कहूँ के, बदतमीज। तो ये का बताओ भैया, ये तो नुकसान तो कई दिन हम काट लेबे, लेकिन हाँ। यही जब खरीदबो तब। अरे तो दुई ईंटा उजर के तब तोहके डराही लेबो। ईंटा ना कही तो भैया, हीरे के बुरादा मिलावा रहा बाबू। ये यहाँ तो ना हीरो बुरादा यह वाला। वही हुआ है। देख रे। ये तो लकड़ी वाला लागत है। लकड़ी के ना हो, ज्यादा हमसे बकचोदी न बताओ। चलो दाम तो तय करबो कि ना है भैया, हम तो कचाई गए भाई, हेसे सारे से। तो जैसे कै रुपया कहा था भैया कुल के? 36 करोड़ रुपया लागी एकदम। 36 करोड़? अरे बहुत सारे। का हो? का हो वो? हाँ। अरे वो सझवा के मुर्गा के पचौनी बना रहा हो। जाओ बेटी चोदऊ, मारे उचापर कह दियो, वो छुई लिहिस सार। तो हम जाने रहे। तो कौनो जरूरी रहा तो जौन तो का लबर लबर हर हर के हो तू? लंड खत्म हो। बतवा देबो ना, बतवा देबो। अब बतवाई दियो, नहीं मार भगाई देबिन। तो ये फिल्डिया कै बीघा में है भैया? अरे जौन हुए 2-3 हजार बीघा। देखा थो सारे कहिया कहाँ चढ़ा जात है। ये चढ़े वाला ना हुए। डंडी एको ना है भैया इसी। है। देव का सारे मारी हुई गाड़ी, अब दो डंडी हम बस अघाई जाएगी। कौनो बात नहीं, बतवा दिया था, बनरवन खतिया हर हर कुल उखमजे वाला काम करत है। ये कौने पेलहरवा का अलुइया गिर गवा? देखी। बदतमीज कहूँ का। वहाँ रे किनारे खड़ा हो जाता है और लुबुर लुबुर ना करा कर बीच में यहाँ। अगवा का यार लबर लबर करे रहा था। धर सारी उनका। ऐसा है भैया कि वो तो बदतमीज, हटाओ। भैया एक काम करो, तो 36 करोड़ रुपया है, ठीक है? हिसाब से कहो भाई, 36 और 35 ना कहो, हिसाब से कहो। हाँ। हाँ। तो कितना कही? ले लो 25 करोड़। 25 करोड़? नाहीं, ठीक है यार। हम तीसरा होई ना, तहार वाली ना हमार वाली। हाँ। चुप, चुप। तो सार तीसरा हो कि उनके साथ आए हो? बदतमीज। बिचौं ना पैस पेला करो। 30 पर डन है भैया। 30 ज्यादा हो जाए यार। नहीं, 30 पर ठीक है। का होत है ये हो, मेरे मोहरवा भैया? तोहार मोहरवा? तब केकर मोहरवा? ये तोहार मोहरवा हुआ है? और केकर हुआ है? अरे हम खरीद लिहन भैया। कैसे खरीद लियो? हट! ये के हुए? केका बुला के लेके आए चूतियन का सारन का यहाँ? अरे यार, हम बलाई लाए ना, उन्हें सथवा आए हैं। हे, तो यार, सर, यार, ऐसे आओ, ऐसे आओ। ऐसे हम रहबे बस। यक्का झापड़ा मारब, बीच में बगल कुछ नीक लागत है, हम इनके लगे रहब। नीक लागत है, सार गड़ुआ है। मोहरवा का करे आया मैं तोरे सब? मोहरवा पावन है, बैठे यार, खरीद लेन है भैया, यहाँ ते बातचीत वही तो हुआ रहा। अरे नहीं, दलाल का लेके आया है तू? ये दलाल है? और क्या हुआ? अरे! दलाल का हो? दलाल मने का हुआ, हम प्रॉपर्टी बेचवाए तो दलाल कहबो? तो भाई हम खरीदे ना, आप केका बेचत है, आप केका रखे हैं वहाँ? कवन मेर मनई हो भैया तू? कौन मेर मनई हो? पूरा दौराई देखाए, हम किचन देखाइन, बाथरूम देखाइन, नहाने देखाइन, घूमे वाला वो देखाइन। ए, ये कतका पेड़ होई? काजू का हुआ, पेड़ वाला हो। कतका पेड़ होई? अरे, काजू के पेड़ होए। ये हम लगवाए हैं, ये नहीं लगवाए, हम लगवाए हैं। तो एक काम करो, वो तो ये तोहार हुआ है? ये हमार अरे, वो तो सुनबो, ओका कुल बाद में बताओ, पहले पैसा हमने भेजो। कैस पैसा रे? पैसवा पहले भेजो, अरे, हमार घर हुआ, तू बेचत हो। ये फोरी सही। अरे, हम फोरे ना यार, ये लतवा से मार दीस यार। लतवा से मार दी। तो आज मेरे बनाए काम कैसे है का? यहाँ जाने। बनाए बुखाब यार, जोर दिया भाई। यही सब्जी धरा रहा, चिकन धरा रहा। चिकन के तो अंडा दू ठो पेलहर रहा। अंडा नहीं रहा वो। तब का रहा? आलू रहा। आलू रहा, अच्छा। कहा तो बधिया पेलहर हुआ है। तोरे सब बम्बई से आए हो, लाम रहे तो कुछ जनते ना हो यहाँ देहात में। हे, चले। तू जाना था? चल, थोड़े जा लिया है। कहाँ? कहाँ चले हो? कहाँ तब कहाँ? 5000 रुपया दियो हम। ए, कितने 5000? हम पूरा प्रॉपर्टी दिखायन। या, ए, इसे देखो यार। मारा बब्बा बस कट के गिर जाए। लेके आओ, भागो ऐसे। कहाँ लेके आओ? अरे, वो सथवा बैठा लाइन यार, कि जोन है रास्ता में, रास्ता वही। गौवा ही खोए। तब तो लड़ चटाई तुम्हें बर्बाद कर दिया यार। ये सारे किसको ढील है? एकरा सथवा का करे है? यहाँ तू का करे है? हमें ही बताओ। हमसे मनई बताइस रहा कि जाओ, वही बेचत है अपन घरा। तो वो मनई जब बताइस रहा तो इन्हें बताओ कि हाँ, वो के रहत है, वहाँ के नहीं रहत है। हमसे बताए रहा। अरे यार, हम बेच दिया ना, पैसा तो तोहरे माछी दे हैं। चश्मा लाओ, चश्मा। चल भाग चल, सारे लुटक्कर हैं कुल, बझाए दे हैं। चल, कहूँ पाँच साल जमीन ले, दे दिया, ले लिया पैसा। अरे यार, हरामी है यार। का के बनवाई है का? अरे यार, बता के लार जाने के बनवाई यार। हम नहीं जाने को का कुल। ए, चल ले, चल सारे, चल भाग। अरे बाप रे, बहुत बदतमीज। का करे लाए रहे हैं, यही बताओ हमें। अरे यार, हमार गुर्दा उखर गवा यार। उखर जाओ, चाहे धस जाओ, तू का करे लाए रहे हैं? ओका कुल ना बतवाओ आप, गुर्दा हमार उखर के, पहले ले चलो दवाई करो। नहीं, पहले हमार चूल्हा जरवाओ, एका जरवाओ पहले। चूल्हा? हाँ। रुका राव, देखी तो इसी से। का? अरे, ये देखी कहाँ टूट है, लंड बनवाई।